का रे पतोहिया? हाँ? मशीनिया उशीनिया साफ ना करते आपन? का करी, ये जब उपयोग होवन करे त का साफ करी? अरे यार, 8 बजे कामे पे जाए, बहुत लेट होत बाटे। कहाँ गए रे? जल्दी आउ, लेट होत बाटे, कामे पे जाए के बाटे। का हो? भूख लाग बाटे, कुछ बनावे ना है, जल्दी लियाउ, हमें जाए के बाटे कामे पे, बहुत लेट होत बा। खाना ना तो जहर दे देब, खा ले। का भा, हरदम देखित गरमाने रहत है। गरमाई ना, एक महीना होइ गई, एक ही साया, एक ही साड़ी हम पहिरे थे। का भवा? मशीन बिगड़ी बाटे, लइ जा बनवावा, तब हम खाना बनाई। पैसवा कहाँ बाटे? चाहे जहाँ से लियावा, जब ले मशीन बने ना, हम खाना ना बनाइब ना। अब लेट होत बा, खाना होई कुछ लियाउ, खाइल जाए, बहुत भूख लाग बा। ना, खाना ना बने। काहे के मशीन ना बिगड़ी? मशीन बिगड़ी, पता न कौन बुढ़ऊ मशीन दे देन, उ हरदम बिगड़ी रहत बुजरी। जल्दी से लइ जा बनवावा, हम तब सियब तब पहिरे। अच्छा, खाना होई लियाउ, खाइल तब जाए, लेट होत बा काम में, भूख बहुत तेज लाग बना बाटे। अच्छा रुक जे, जात ही देखत ही, एक्के बुढ़वा गाँव में रहा, वही सबकर मशीन बनवत रहा, पता न जियत बा कि मर गए बा। अगर जियत होए ठीक बा, नहीं तो दूसर कौनो देखत ही। जा जल्दी। हाँ, हाँ, जात ही, जात ही। बतावा ला, ए समय कौनो देखातउ नाहीं हन कि चला हो मशीन उशीन बनाए देई। हमरउ हथियरवन में कुल जंग लगा जाता है। का कक्का, जय राम। जय राम, जय राम। बैठ बच्चा, बैठ। अबे जियत हा का? अरे भाई, जियत है अबे तक। तू का सोचा? सोची मर ओर गए होबा। अरे नाही बच्चा, अबे जियत है। अच्छा, हम सोची मर गए होबा, हमें पुड़ियो खाए के ना मिली। और बताओ, कैसे चला है? और ऐसे आए हुए, तोहरे पतोही के मशीनिये बिगड़ गई रही, उहे थोड़का बनावे के रहा। का भा मशीनिये में? अरे उहे बिगड़ गए, पता न बुढ़वा कौन मशीन दे, बिगड़ गए बाटे। अरे मशीन है, जंग खाई जात, मोरचाई जात, मशीन तो बिगड़ते ही रहत है। हाँ, उहे बनावे के बा, तोहई बाटा गाँव में खे जौन कुल पतोहे मशीन बनावत, हमें लागत तू चला जाबा, कुल मशीने वैसे परी रही। हाँ, उ तो बतिये सही है। ठीक बा, तब बनाए दिहे। तो मतलब घरे जाए के होए? हाँ, घर वहीं पतोहिए बा, वहीं जा बनाए दिहे, हमें जाए के बा कामे पे। चला तब ठीक बा, तब तू चला तब। भुलाया जिन, बनाए दिहे, भुलाया जिन। ठीक बा, काम टाइम पाइब तबही जाब ना, समय पाइब। चला जाए, टाइम पे जरूर चला जाए। ठीक है, ठीक है, जा। अरे राम हो राम, चला भगवान, यही बहाने तू सुनू ली है, अब हमरे हथियारवो के जंग छूट जाए। चला यही बहाने काम तो मिला एक तो। फलानवा त हमार दोस्त रहा, बियाह करेस, ओकर पतोह आए, हम देखहू ना आ गए। चला यही बहाने देखू ले ओकर पतोहियो। चली सामान उमान अपन निकाली। आज तो काम बन जाए, पतोहिया अकेले ही होए। घरा तो यही लागत है, केहू देखातो ना है। अरे केहू बा? पतोहिया? क्या? ए, उबू बहरे कि उही भितराने रहबू? के आ चिल्लात बाटे? अरे हम है। के है तू? हम तो ना चिन्हत है। तू कहाँ से चिन्हबू आजकल के पतोह? अपने अम्मा से पूछा, तोरे अम्मा बहुत मशीन बनाए है। अच्छा, मशीन बनावे वाला है या? और का लागत तोका? उन्हीं भेजन का? हाँ। ये मशीनिया हमार बिगड़ी बाटे, अंदर बनइबे कि बाहरे? बाहरे बनाउब, हमरे फरियात ओरियात नाय, बुढ़ाई गए है। अच्छा चला आवा, देखा का बिगड़ा बाटे, आवा निकलो आवा। देखा था, रखे रखे एमे मोर्चा लगा जात बा। अरे तो मोर्चा न लागे, बैपरत केहू हइये ना बा, तेल पानी डालते ही ना होबू। और हेर करा। देखा था? हाँ, देखत है। ई मशीनी के चलते देखत है, हम एक्कै साड़ी, एक्कै ब्लाउज कहिया से पहिरत है। हाँ, हाँ, बना देत है, कुल ठीक होइया। का रे पतोहिया? हाँ? मशीनिया उशीनिया साफ ना करते आपन? का करी, ये जब उपयोग होवन करे त का साफ करी? देखत है एकदम गर्दा माटी बैठे बा। यूज होत रहत है तो हमेशा साफ होत रहत है। सही से देखा। हाँ, टेंशन जिन ले, एकदम सही से देखब इनका। लगाइ देत है एकदम। तहूँ का जनबे, हाँ, केहू मशीन बनाए के गए रहा। अच्छे से तेल ओल डाला। हाँ, हाँ, ठीक बा, तेल ओल डाल देबे एकदम बकायदे। बिगड़े ना फिर। हाँ, हाँ। मोर्चा लग गब सरवा कई एकदम। जब कौनो चीज यूज होत रहत तब सही रहत ना, अब यूज होत ना रहा, वैसे रहा। एहर तो ठीक होइ गए, एहर के, अब एहर के। बढ़िया से देखा। हाँ, हाँ, एकदम टेंशन जिन ले। तनके एहर ओहर ना होइ पावे। ऊपर नीचे जात रे। एकर समस्या बहुत भारी बा रे पतोहिए। देखत रह सही से। एकदम टेंशन मत ले, बनाइ देत है ना। बनाए दे, हमेशा हमेशा के लिए सही होइ जाए। हाँ, भकर भकर एकदम धागा फेंके। अबे कितना टाइम लेबा? बस होइ गए रे। अब धागा डाल के देख जाए। का रे, ई धगवा कहाँ जात रे? तोरे आँखी से देखाते ना आइबे। अरे, अखिए से बहुत कम फरियात है। रुक, थूक लगा ले। थूक लगा के डाली, कहीं जान चला जाए। ए, दा अम्माई, तोरे ना डाले के अले तहीं डाल त, हमरे ना देखात न रे। ला, देखा डाल दे हम। तब रे, तोहरे डाले ही आवत है। अब बिगड़े त ना? नाही, अब ना बिगड़े, अब एकदम टकाटक होई बा। बिगड़े त तोहरो बिगाड़ देब। अरे, इतना हमरे ऊपर विश्वास ना बे, इतना कितना जने के मशीन बनाए ना हम। ये करत हमार बुढ़ाई आई गई। अब तेल पानी रोज डाले जाओ मशीनी में। ठीक। तबे मशीन तोहार एकदम फ्री चले। साफ सफाई का बकायदे करू और पैसा वैसा देबे? पैसा हम ना रखे, अब वो आवे तब दें पैसा। ए, दे तो बोहनी के टाइम है कुछ। कहाँ से दे? हम थोड़ी न रखे ही, वो नहीं रखे रहा थे। ए, दे दे का के जाता है, हम आऊ चली घरे दुआरे अपने। चला अच्छा, सुबेरे हम पठवा देब जा। मतलब वो नहीं देही अब। हाँ। काम हम तोहार करे और पैसा तोहार मनई देही। अब का करी, हमरे पास रहत दे देत ने। चला ठीक बा, अपन तोहार मशीन बन चुका बा, हाँ? ठीक। अपन सिया यहीं खूब साया ब्लाउज। चल थई तब। तेलवा चुअत बाटे। हाँ, तेल तो चूबे करे अब भाई। अबे नई नई बनाए है, उल्टे पलटे देखे खूब बकायदे यार सुहार। चला ठीक, तू जा। हाँ ठीक। तेल खतम होइ जाए तब न चुए, तेल डाले जावा कर। ठीक। हाँ, खूब तेल डाले जावा कर ओमे। चली हम? ठीक, चलो। हाँ, ठीक बा, हम जाते हैं। पैसा भेजवा दू। ठीक बा। देखी चलत है, बुढ़वा सही से बनाए बा कि ना। बन त गई। अइसन हमार मशीन कबो चलत ना रहे, बुढ़वा त बड़ा मस्त बनाए बा। बढ़िया साफ उफ करे जाबे, जई बिगड़े ने। पुरान मिस्त्री है ना, ऐसे थोड़ी ना बने देही बिगड़े। अब ठीक बाटे।